दिया सारे कहिया दिया है, ईंटा को मारिया से मुँह कुचरबा वही का, जन हमें बड़की अम्मा का परेशान करी, दिमाग खराब कर दिया वही का। कब जिंदगी में दोबारा केहू का परेशान करे का नाव न लेई, नाव। अगर बड़कई जिज्जी गलत निकरी ते बड़कई जिज्जी कचरबै आज। अब अगर वह मनेवा गलत निकरा, हमें बड़कई जिज्जी इल्जाम लगावत है, तब तो फिर वही का फिर अच्छे से दुरुस्त करबै। मुदा बड़कई जिज्जी अगर गलत है, उमा शामिल है, तो बड़कई जिज्जी गई आज। भौजी बड़कई, तुम टेंशन न लियो, ई त प्रूफ आज करिन के रहबै कि हमार बड़की भौजी निर्दोष है, निर्दोष। एकदम तुम टेंशन न लियो, टेंशन। हाँ, फोन हाथे में रखे, आ जैसे फोन आवे, जैसे है हम पंचे ऐसी लुकी जाबे, आधे जने वैसी, आधे जने ऐसी, ठीक है? लुकी जाबे, ओके बाद जौन है, हुआं से देखबे। अब जैसे न वह, जैसे न कबूली कि हाँ, हमहिन आहिन परेशान करी, जैसे न धाय धपा दा, धाय धपा दा, खूब पिटाई करब। हाँ रे मोटकी, तो टेंशन न ले, टेंशन। हाँ, लइके आ न बैट, यह बैठे बैठे मुँह पिटबे कस के। छोड़ब तो आज हमहू ना वही का, छोड़ब ना आज। अच्छा बड़की भौजी, एक बात बताई, तुम अच्छे से मुँह बनाए के रखो, गुस्सा वाला मुँह ना बनाओ। हाँ, नहीं तो, नहीं गुस्सा वाला मुँह देख ले जाए तो उ जान जाए, उ जान जाए हमार पंचन के असलियत, तुम्हार असलियत। हाँ, तुम अच्छे से प्यार वाला मुँह बनाओ, हंसत हंसत चेहरा बढ़िया, तब जाने कि हाँ, जानो सही में मिले आई, ठीक है? हाँ रे मोटकी पतोहिया, गुठली ठीक कहत, अच्छे से मुँह बना, प्यार वाला मुँह बना, गुस्सा वाला ना बना। हाँ, नहीं वही का शक होइ जाए, शक। हाँ, तो इनका सारे का छोड़ब ना, चाहे जे कहू हुआ। अब ठीक है गुठला बच्ची, हाँ, यह मुँह देखते ही हमका जानी कि हाँ, सही में जाना मिले लो भाई, जाए लो भाई। हाँ बड़कई भौजी, यह वाला मुँह बनाए रहे, ठीक है? फोन का इंतजार करो, आ नहीं एक काम करो ना, एक कॉल करके तुमहीं पूछ लियो कहाँ हो। नहीं, नहीं, ठीक कहा तू बहिनी, देखा पूछी फिर। घंटीवा तो जाए लागी, पूछ, पूछ कहाँ है। Hello my sweetheart. बोला, बोला। Hello my sweetheart. हाँ भौजी, यही तना एक्टिंग करे रहा। पूछो, पूछो, कहाँ पर हो, हम आई गए, बोलो। माय स्वीटहार्ट, कहाँ पर हो? हम तो आई गए अपनी जगह में, जहाँ मिले का बोलायन रहा है। बस, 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 पहुँचने वाला हूँ माय स्वीट डियर, 2 मिनट का और इंतजार कीजिए। ओके, बाय, आ जाओ। ए, आई रहा, आई रहा, तुम पंचे जल्दी से लुको, 2 मिनट में आई रहा, कहा था 2 मिनट में पहुँचे वाले हैं ना। चलो ठीक है, लुकी जाओ सब जने ऐसे पियाड़न कहती। बड़कई भौजी, वैसे का मुँह करके खड़ी हो जाओ। हाँ बड़कई भौजी, हम पंचे कौनो पियाड़ वियाड़ के डाली लगाई ली, जौने देखाई ना। ऑल the best बड़कई अम्मा, all the best. Thank you, thank you, thank you. अब ठीक है बड़कई भौजी, वैसे मुँह करके खड़ी हो जाओ। हाँ, वैसे मुँह करके खड़ी हो जाओ, नहीं तो जौन है, जान जाई। हम पंचे पेड़े के पीछे लुकी है ना। आज आवा दहिजरा का पूत आज, आज अच्छे से ऐसे निपटी था। आज हमार पूरी फैमिली हमारे साथ है। खाली हमार झिनकवा का बप्पा नहीं खाली, और सब का, का जनी कहाँ का चला गवा नहीं, वहो आते तो ठीक है रहते, आज तक कामों पर नहीं गवा है, का जनी कहाँ चौराहे उराहे पर बैठे। टेंशन लिए के जरूरत नहीं बड़की भौजी, हम पंचे काफी है ना। तुम बुलाओ, एक बार और फोन लगाई लियो। देखा फोन उठा भौजी, फोन आवत है, देखा उठाओ। Hello my sweetheart. Hello my sweetheart की नानी मटका, कहाँ हमारी अम्मा, अम्मा का फोन दिए चंपा चमेली बोली था। कहीं भी तो माय स्वीटहार्ट, माय स्वीटहार्ट बोलते हो। अरे बाप रे बाप, ई तो चंपा चमेली आई रे। हे भौजी, हे, फोन काटी दियो, बाद में यहाँ बतलायो। कह दियो अम्मा हियाँ नहीं गए खेते, हम घर में हन। फोन काटी दे, फोन काटी दे भाई, चंपा चमेली हमसे बाद में बतलाबे। जरूरी नहीं, जो काम जरूरी वह काम करा पहले। अब भाई अम्मा गई खेते, हम हियाँ जौन है घर में हन, यहाँ काम धंधा में लागी हन, बाद में बतलायो। मोटका घर पर सब ठीक है? आई जाए तो बात कराई दिहो। हाँ, घर में सब ठीक है। अरे कहाँ हो स्वीटहार्ट, स्वीटहार्ट करत, हम तुमका इंतजार करी थे, 2 मिनट होई गए कब का। हेलो my sweetheart, मैं आ गया हूँ आपके पास। आवत है बड़कई भौजी, आवत है, आवाजिया यही ठहीं से आई रही। कहाँ है दहिजरा का पूत, खाली आए जाए, आए, आए जाए, आज, आज खवाने न बैठिन, इसका हम बताई अच्छे से। जिंदगी हमार नरक बनाई दी, जिंदगी। अरे कंट्रोल करा भौजी, कंट्रोल अपने आप का, कंट्रोल। कंट्रोल करे रहा मोटकी अम्मा, कंट्रोल करे रहा। अरे लेकिन देखात नहीं दहिजरा का पूत, का जानी कहाँ है। अरे भौजी तुम चुप्पे खड़ी रहा, उतै होई। आई गवा है तो हिये कहूँ बोली तो सुनाई परी, का पता तुमका देखतै होई। Hello my sweet dear. अच्छा बड़की अम्मा, ती प्यार से बोलो, प्यार से। ई भी तो मुँह बना के ना बोलो, नहीं तो देखते होई तो फिर जान जाई कि तारा तमाशा होई है, कौनो, कौनो प्लानिंग है। हाँ, जब मजा चिखावे का नंबर भाग, दहिजरा के पुतौ आज पीटे जाई हो कसी के। बहुत मजा चिखायो हमका तुम। हेलो my sweet dear, मैं आपको देख रहा हूँ। अरे तो मुझे देख रही हो तो आ जाओ, हम आपका बेसब्री से इंतजार करीत। आपके लिए लड्डू भी बनाए के लायन है। अरे बुआ, ई तो गमला लइके उठाए के लावा, अपने मुँह चोराए, अपन मुलुकमान देखावे नहीं देता है। अरे ई प्लानिंग आए बड़की जिज्जी के कि अपन मुँह लुकवाए रहे, हाँ, कि कऊ चीन्ह ना पावे, इन्हन का कऊ आए मइके वइके का, इन्हन के पुराना यार दोस्त। ए भौजी, ए मंझले भौजी, चुप्पे जहाँ खड़ी हो, जहाँ खड़ी रहा, नहीं मरबा एक कंटा पर। वाह री गुठला बच्ची, जाओ, अपनी बड़की भौजी खातिर हमरे हाथ लगई हो, माने हमसे छोटी है, हमसे बड़ी नाहीं हो, जाओ, जाओ। छोटी बड़ी का अदब लिहाज जब तुम भूल गए बड़की जिज्जी के साथे, त हम का छोटी बड़ी का लिहाज अदब समझी। वाह बुआ वाह, बहुत फनिया का बात कहे। Hello my sweet dear. अरे बाप रे बाप, अरे ये तो अपना पूरा गमला मला पेड़ वेड़ लेके आवा रे गुठली बच्ची। का करी, कसा करी के मुँह कसा का देखी, मुँह तो चोराए। अरे भौजी प्यार से, प्यार से पूछो कि आपन मुँह तो देखाओ। हेलो my जानू, अरे अपन चेहरा तो दिखाओ, ई पेड़ के पाछे चोराए लुकुआए काहे खड़े, मने अपन चेहरा तो दिखाओ। अरे जल्दी से दिखाओ अपन चेहरा, तो हियाँ से ईंटा गुम्मा जौन है बरसावे लागी, बरसावे। यही का दहिजरा का पूत कहिया ये शरम लिहाज नहीं न, मने देखा पेड़ पौधा लेके आवा है, लुकुआए लुकुआए बतलात। दहिजरा का पूत एक बार खाली खाली चेहरवा दिखावत, ई का हम बताई, ई का हम मुँहे मुँह कुचरी फिरी अच्छे से। वैसे एक बात बताई माय स्वीट डियर, हाँ, ये वाला जौन है चेहरा, जौन स्माइल कर रही हो, बहुत अच्छी स्माइली आपके ऊपर लग रही है। देखा, देखा भाई, ऐसे हम ना बतलाबे, हाँ, हम तो अपन चेहरा पूरा नहीं लुकवाए हैं ना, हम तो दिखाई दी ना, मने अब तुमहू दिखाओ अपन चेहरा, तुमहू दिखाओ तब्बे, तब्बे हम मनबे, हाँ, कि हाँ, तुम हमका जौन है बहुत मोहात हो। अरे यार, थोड़ी सी बात कर लो, फिर अभी चेहरा दिखा दूंगा ना, काहे को टेंशन लेती हो? अरे बड़कई जिज्जी प्लानिंग करे हुइहैं, उ जानबूझ के नहीं दिखावत, हम सबकी सब खाली बेवकूफ बनी खड़ी है नहीं। तो चुपाई मरिहे कि तोहिका बहन दई है बैठू एक ठई घुमाए के तोरे मुँह पर, नहीं चुप्पे शांति से खड़ी रहो। ई भौजी होरी आपसे में लड़े लगती, आपसे में ही है। पहले देखो तो को आए को ना आए, ऐसे फर्जी इल्जाम ना लगा हमार बड़की भौजी के ऊपर। ये मोटकी पतैया ये, अरे कह दे सामने आ, सामने जके हुआ। अरे हम तो का कही तो का कही दादी, बुआ, चलो ना, चलो, चलो, इका पकड़ के इका जौन लतियाई दीन जाई अच्छे से। अरे नाही, ऐसे सब जने धावा मारिए तो भाग लई। ये तो पेड़ लेके आवा, पहले ओका सामने आवा दे, ओका चेहरा देख लिए दे अच्छे से, को आए को ना आए। अरे यार, सामने आओ, जब हम अपना चेहरा दिखाई दीना तो आप आओ, आपके लिए देखो हम बढ़िया बढ़िया लड्डू लेके आए हैं, मीठ मीठ अपने हाथ के बनाए लेके आए हैं, और काजू कतली तुम्हारी खातिन खरीद के लेके आए हैं। हाँ नहीं तो सामने आओ तो अपने हाथे से खवाई। आई थे यार, पहले एक अच्छा अच्छा हमारी खातिन कुछ सुनाई दिया, तो फिर तुम्हारे सामने चेहरा दिखाऊंगा। सुनाई दे रे मोटकी पतैया, सुनाई दे। अच्छा, अच्छा, देखा, सुनाई थे। का सुनाई तुम्हारी खातिन, समझे में नहीं आवत है। अरे, कौनो फिल्मी गाना सुनाई दियो। लाल दुपट्टा, लाल दुपट्टा, उड़ गया रे बेरी हवा के झोंके से। हरिया मुझको तुमने देख लिया, हाय रे धोखे से। मना का मेरा दिल लोगे तुम, मना का मेरा दिल लोगे तुम, मगर अपनी जान दोगे तुम। अरे वाह, गाना तो बहुत अच्छा सुनायो है, बहुत बढ़िया। अच्छा, तुमका पता है कि हम तुम्हारी खातिर जान दे पाए। अच्छा देखा, ये गाना सुनाई दीन, अपन चेहरा मने दिखाई दियो, तो तुमका खवाई अपने हाथन से लड्डू। कौन हुआ है जा गाड़ा सामनवा अउतइ नहीं ना। अरे चलो हियाँ से, बहुत नौटंकी होइ गए, न वो सामने आवे न बड़काई जिज्जी दांत पसारिया खाली खड़ी। चलो हियाँ से। जाओ ना भैया बाबू बहनी होरे, नेक्स्ट पार्ट आवे वाला है, सबको छोड़ के ना जाओ। हियाँ से वीडियो का समाप्ति करी जा रही, नेक्स्ट पार्ट आवे वाला है तुरंत थोड़ी देर बाद।